पागल लिया का तू? तो बैठे रहे कुर्सी पे, का करे उठता, देखे ना है हम। फिर बिंदिया माँ काहे ले ले है? भैया। आहो, खूब मैसेज चैट होता है। तू ना करते का चैट? तोरी खान हम लड़की के मैसेज ना करी थे। पहले नंबर तो चोरा के दूसरे मोबाइल तू झांका जिन करा। झांका, आँखिया खोल के झांका, एकदम खोल ले। ले ले झांका। पकड़ दे, मनई बन जाए ना, होश रहा, बता देते तोका हम। तो काहे माँ मोबाइल लाइके झांका था फिर? झांका जब आग लद जावे कुर्सी पे। रहा ससुर तोका बताई। ए, मामी हो, चला खाना निकाल दे तो। जा निकाल ले। अरे बैठी नहीं, चल के निकाल दे तू का। हम निकालब उकालब ना, हमरे नींद लागी है। बैठ के मोबाइल चलावत ये कहत ये नींद लागी है। नींद हमरे लागी तोरे, तू जान तक हम जाएंगे, चला जा। पागल लिया का तू? तो बैठे रहे कुर्सी पे, का करे उठता, देखे ना है हम। फिर बिंदिया माँ काहे ले ले है? ले भैया। ले भैया। लेके नहीं आ पाई है यहाँ पे। चली यहाँ। तो यही तोका काटे के रहा था के? और कहाँ जाई, घामो में जाई? मामा हो। का हो बे? छोटकी मामी खाना ना निकाल दिया हमारे। उनका समझाए ना सकत है, खाना ना निकाल दिया है का? अगर वो खाना निकालत होती ना, हम ये खिरबिंजी खरबूजा लेके ना बैठी। एक काम कर। का? जा यार, खाना निकाल के अंदर खा ले, हैं? हाँ। उते हम भी ले आई हैं। तू ना पाया है? अरे, सोवत यहाँ यार, के जगावे उनका जाला, उनका जगावे मतलब है जाला, कीड़ा बिल्ली में हाथ डाऊ। ठीक है। बीछी बिल्ली में हाथ डाऊ, जा। उनका समझाए ले, ठीक है? तू समझाए ले, सोवत यहाँ। खानवा के बनाई से? खानवा दोनों जनी बनाई हैं। बतावा ता, जैसे बतावा ता। अब एक जगह खाना बनत पूछत ही तो ओकर दोपहर में खाने पूछत रहल, तो वो लखत रहा है। खरबुजवा कहाँ लेता है? अरे तो तू ना अकेले बिना ना आए बा खरबुजवा। हम देब ना, पे जाके ले ले दूसर। ये खाई ले पहले ये है। एक हम बैठ के 1 घंटा बिया छाटी हम एक है। अपना ले यार, जौन का होती कुछ हम आइए ना, बस बिया कहाँ से दे बस। हाँ, तो आप ये खाए, ओका हम ना देब। अब तो माछी की सारी नहीं, चाटा तो है। बिया यार। ए भैया, यहाँ आवा। का? भैया, तोरे अम्मा अंदर सोवत नहीं है, जा उनका जगह कह दे, पापा पानी मांगत हैं। पापा, तू अम्मी जगावे में डरात है का? अरे नहीं के, उनका के डराए, बता, बता तू। जा तू जगावा। अम्मी हो, अम्मी। का भैया? पापा पानी मांगत हैं। कहाँ बाटे नो? वहाँ ही यहाँ। रुको तब इनके हम बताई थे। अच्छा बाबा, पापा आए ना। ई बताओ, तू पानी मंगाया का? हाँ, मंगाए तो। सोवत रहे हैं, तोका भेज दे, हमका जगाओ बिना तू पानी लेके ना पी सके गिलास। अरे, तब बतावा दिया, अब तू, तोका हम बिया के दिन करे, तो उसी हम चल पानी लेके पी। सोवत रही, हमका जगाओ जिन करइयो, जाला मा नींद खराब होइ जात है। रतिया में सोवा, ओकरे बाद दिनों में सोवा। ले ला बाबा, पी ले। ले ला, पी ले, का दिन। ई बतावा, ई गिलासवा फूट गया है का? बोलते हैं, नी गिलास में पानी लावा करा। अब फुटा गिलास में पानी लावत गया, तो ओका फुटा गिलास में पानी देक चाही? बर्तन है ना, जाके दुकान से खरीद ले, तब पानी पिया, तो इहो जान ले, हाँ। हाँ, तो टंकिया निकाल ले ना। कहाँ धरा बा टंकिया में गिलास? हाँ, तो का करत है बाबू, दे ना गिलास हमका। हाँ, बाबू रे, जिंदगी भर तोका ठेका ले गिलास एक ना। बतावत गया, ट्रंक दे दे यहाँ बड़ा के, ओकरे बाद खाली दे दे ओका। जो रहन तब तो निकाल निकाल कुल देवाए दे, नहीं सोचे के बाद में पानी पिए के काम आए। जा सोवा तू, अच्छा। संझा ताई बर्तन आ जाए चाहिए, अब गिलास खरीद के, बस इहो जान ले। तोका ड्रम लाइ दे देब तोका हम। तो जगाओ ना के जान ले। बताए ना, आफत मोल लेक होत, बस जगावा इनका। कतौ जाता का? नाहीं तो कहाँ जाब? एक काम कर दे। का? कूलर गरम हवा देता, पानी भर दे। यही घर में टुल्लो न गड़वाई दी, बटन दाब दे, भर गया करे। तू इतना ना कह सकतू? नाहीं, हम ना भरब, भर दे। बाल्टी बड़ी बड़ी है। मुँह तो बड़ा बड़ा चलावत हू। हाँ, तो मुँह चलबे करेगा। पानी भरे जिन कहा। हाँ, तो हम भरब ना, भरा। बिना कूलरे में सोई जाए ना। नींद ना आए। नींद ना आए। कहो भैया अखिलेश, केउ वहाँ हो? कहो भैया। का बा, चंदा मांगत है का? तोका हम चंदा मांगे वाले लागत ही? का काम है, बतावा? अखिलेश तोरे नाम है? ना आयो, तो हमरे भाई के नाम है। हाँ, तो उनका बुलावा, काम है। का काम है, बताउबे? लोन लेहे यहाँ। लोन लीन है? हाँ। कितना लीन है? 60,000 रुपया। 60,000 ये लोन लीन है हो? हाँ, 60,000 रुपया लोन लेहे, उनका बुलाओ जल्दी। अरे भाई, बुलाओ, पता ना आई है कि ना आए हुए। काहे ना आई है भाई? हैं? जब लोन लेके रहने तो बैंक में जौन आटे सात आठ दाएं गए कि हमका जल्दी आए, जल्दी आए, जल्दी करा साहेब। और जब लोन दे दी इनके, जमा करे के नाम नहीं लेता है, और हमका गर्मी में उनके दरवाजे पे आवे पड़ी है। अच्छा साहेब। हाँ। के पर ई लोनवा लीन है? जमीन पर। अच्छा साहेब, उनका भाई था, वो जमीन बटे ना, तो जमीन पे लोन ले ली है? हाँ, तो बटी नाय बा, पूरी जमीन पे लोन भा बाटे, 60,000 रुपया। अच्छा। उनका बुलावा, लोन जमा कराएं, ना जमीन के नीलामी होई, ये बता देते ही। ये बतावा, जमीनी पे लोन लीना, हमका पता है ना है। बुलाए के लावत ही साहेब। बुलावा। को भाई करे? ए भाई करे? भौजी, ए भाई करे सोवत हाँ। कहाँ सोवत है? देख, आँख खोले है, क्या देखत है? हाँ, भौजी के नाम लेते मान तो उठिन जाबे। भौजी, भौजी करता है। अच्छा, ये बताओ, तू बैंक से लोन लीन है का? नून, टाटा नमक? लोन यार। अच्छा, लोन। हाँ। हाँ, ले तो रहे हैं। कहो, कबो हमका बताया ना है तू। अरे तो यार, अब काम पड़ी है इमरजेंसी में, ले लीन लोन, ससुर जी के पैसा दे रहा है। हाँ, तो आए हैं। जा बता दे, है ये नहीं हम। ना है? हाँ। लोन शायद माफ हो गया, कि साइन कर दे बस। हाँ, जल्दी यार। अरे साहब, नमस्ते। नमस्ते। कहाँ हियाँ चले आए पीछे पीछे यार? साहब ने जा ला, बढ़िया ठंडा संडा पियाओ साहब का। ना, ना, हम ठंडा उंडा ना पियब। कोका कोला ला के आओ, जल्दी जा। नहीं, कोका कोला ना पियब। एक काम कर, बेले शरबत बना फटाफट साहब का। क्या था के? बेले का, बेले का। जा बढ़िया शरबत बनाओ, साहब पिया। साहेब, हाँ। गजब टाइमिंग से हमार लोन माफ हो गया साहब, मेरे पास पैसा ना आई ना भाई, अब माफ हो गया साहब। बैठा साहब, बैठा, खड़ा बैठा। अरे बैठत तो वही, के कहा था तोका लोन माफ हो गया? अरे आप संदेश देवाए ऐसी। दिमाग ना खराब भा बाटे, 60,000 रुपये का जमा करन, आज जमीन के तोहरे नीलामी है। कबे ते कहे माफ होइए? हमारे कह दे लोन जमा करे गए तो बहुते। यहीं मेरे बताए माफ हो गया है। चला लावा, पैसा निकाला खटाक से। साहब देखा तू कौआ कहीं जोड़ुए बैठा। मारा भी राज तोका बता देते हैं। का? तोका ना साहब इनका। हाँ तो पैसा निकाले यार, हम ये बहस करे नहीं आए। और कहो जमीन पे तू लोन कराए है, बंटवारा ना भा, कैसे लोन कराए ले है तू? अरे तो इसी का मतलब अबे हम बड़ा ही बड़वार कुछ भी कह सकत हैं। बड़वार है तो ये लिफबे घर दुआर। अरे ले, अब हमको लीपत है, तोकत का हुआ थी, बस ये कूड़ादान, ये करा घरे में। यार भाई, बहस ना करा दोनों जने। तो का करी, प्यार कर ली? सब इनसे जमा करवा जाए जैसे। हाँ, तो वो कहते हमारा पैसा जमा करा यार, हम जाई यार। जब जरूरत है तो बार बार बैंक जात रहा, तेल लगावत रहा। ये बतावा साहेब, जब हम जैसे लोन ले रहे हैं तो जौन मैनेजर हैं वो मोट के रहे हैं, आप कहाँ से आइए? हाँ तो भाई हम ही नहीं मैनेजर। तो हम आपको कह दिए जब वो नहीं दे जौन मोट रहे हैं। दिमाग उमाग तो ना खराब रहत इनके यार। हाँ, दे दी हम लोग भाग हो गया का जानिए, का कार्ड वोड दिखाओ अपन। अरे मैनेजर चेंज होत रहत हैं, जमा करत हुआ पे। ओहो, बैंक में भूल गया है। देखा था, हमका लगा था फर्जी यहाँ का अथी कार्ड भूलिया है, बैंक बतावत हाँ, यहाँ हमारे मैनेजर। अरे यार, हम फर्जी यही तैयारी में तो पढ़े हा तू। हाँ, पढ़े ही। एक पढ़ ले। यार, हमारी लोनवा त लेना, वो बात गलत ना बा। अरे, लोन तो ले, सही बात है यार, अब एकर मतलब ना बा यार, अब हम 100 नंबर फोन लगा दे तुरंत से सही। एक काम कर, बुलाओ, बुलावा, हमरे काम आसान होए ना, ला तो चले तू इनके लाद के। अपने केस लगाओ, मैं के रिचार्ज खत्म है। हमका लगावे के ना करा, बता देते, दिमाग हमारा ना खराब करा, पहले पैसा जमा करा, और नहीं तो हम तो जाते, एक हफ्ते में नीलामी हो जी, हमका जिन कहा, बता देते। मेहरारू गहनवा बेच दे ना। ला तो है, मेहरारू बेच दे गहनवा। हम काहे दी? लोन तू ली ना, हम दे बेचे के? ए भैया, तू हिन दे द्या ना, जमीनिया तोहरो हिस्सो वाली चली जाए। हम काहे दी साहब, बता दो, लोन ले ली ना, हम नहीं तो लोन ले, हम अपने वाली जमीन ना ले। हाँ। जौन तोहार हिस्सा का जमीन हो पे ले हम। कैसे हमरे हिस्सा के लेवे? बंटवारा भई ले, हम तो वापस जहाँ हो ये बंटवारा। होए ना ये। कागज में हो गया है, गावत है, समझे ना? पूर्व वाला तो आया, पश्चिम वाला हम आया, तो पूर्व वाले लोन ले यही। हाँ, तो हम पच्छू वाला ले लेब जमीनिया। अरे यार, जमीनिया जमीनिया ना पउबे एक्कौ जने, हम जात ही, समझे कि ना? तो ना हमरे पास टाइम नहीं ना, गर्मी में जिन जमा करा, भागत हुए बैंक में खुदे तू। ओका जमा कइ दे, बताइ देते ही तो ओका। चला जुगाड़ पानी कीन जे, जमा कीन जे। भौजी। का भैया? तोहका एक बात पता है कि ना? का? भाईकरा बैंक से 60,000 रुपये लोन लेना है। लोन लेहे यहाँ? और का? वो 60,000, हमका तो बात पता ही ना है बा। एका कैसे जमा करवावा ना, जान दिए घर दुआर सब कुड़की हुई है, तंबू तन के रहू। गर्मी तोसे वैसे ना बर्दाश्त होत है। भैया तो जवन जवन दिमाग के टेंशन लेत ना, का करी हम दोनों जने कमा के भरा कौनो तरह ना, का होए फिर? कहाँ आप भरा, हम काहे भरब? अरे भरा ला, उधारे दे दा, बाद में ले ले का। जात पूछा पहले का करे लेहे रहेन जी। कहाँ, तोका कुछ पता है? हाँ, वही और कहाँ बाटे? रुको तो बहन के अब हम बताई थे। का करता है हियाँ तू? अरे सिरका बहुत मस्त बन गया है ये। ले जा खौला डबा बन गया है तो। अई बतावा। का बा? केथा बिना तू लोन वोन लेहे यहाँ? लोन? हाँ। कैसन लोन के कहत है? 60,000 रुपया लोन लेहे यहाँ, नहीं भाईकरा तोरे बतावत हाँ। असल वो तोरे बाबू के देहे रहे। कब हमरे बाबू के तू देहे रहा हा? आज 6 महीना पहले। बाबू तो हमरे हमका कभो ना बताएन। उ रात की बात रही ना, ना बताए हैं। अच्छा, चलते भाई फोन के पूछी तू, अगर उनका ना देबे ना ठिकाए ना, यो जान ले हा। उ बतिये तोका ना बताइहैं। काहे ना बताइए भाई तू? असल में तोरे बाबू के एक मेहरा बहुत परेशान करत रही, तो हमसे कहन कि भैया हमका इतना पैसा दो, ओकर पीछा छोड़ावे भी ना। बाबू के हमरे परेशान करत रही, तोहका के परेशान करत रहन? हमका के करे, सीधा साधा आदमी, भोला भाला। बहुत सीधा साधा हा, सकलिया सीधा हा तू बस। और ओका अपने बाबू कह दू, समय से लौटा दिए पैसे, यहाँ ला सिरका खौलाओ जल्दी, बन गया है। और ओका फिर जुगाड़ करा, जल्दी भरा ना, अगर घर और अगर कुछ भा ना, अगर बिकाऊ भा तो ठीक ना हो, यो जान ले हा। अरे तुरंत तोरे बाबू लगे फोन लगाओ कि नहीं, हमारे ससुराल पहुँचे रही आज हम अकेले। सड़ुआइन कह देब का थी, जल्दी हम आवत ही। भैया, भौजी, काका, काकी, दादा, दादी, बाबू, अम्मा, अरे नमस्ते। अब भैया, अरे जानता है, अब हाँ इतना तेज गर्मी पड़ता है भैया, पूछे जिन, बाहर निकला ऐसे लागत के आग बार दे, पूरा देह इंसान नहीं के गरम हो जाता है। और पता ही लागत है कि सूर्य भगवान 20 किलोमीटर नीचे आई हैं धरती की तरफ, या धरती अपन ऊपर गया है, कुछ ऐसे मैटर है, तबे गर्मी बहुत तेज पड़ता है भैया, जानता है ना है। और वीडियो बनावे में बहुत ज़्यादा हमका सब दिक्कत होता है, बिना बाहर हम सब निकल ना सकत ही। और पता चला बाहर निकली वीडियो बनाई पे के ज़्यादा गर्मी लाग गए, उल्ट सुल्ट जाए भाई, कालरा पकड़ ले, दिक्कत हो जाए, का मतलब है। तो अपन आप सबके बीच में इसने हम कुछ वीडियो बनाए के लावत ही। और आप सबको अगर हमारा वीडियो ये अच्छा लगा हो तो भैया लाइक, कमेंट, शेयर के है और अपने अवधी भाषा से सपोर्ट करता है भैया, दबाई जानता है ना है। और जे नए लोग हैं भैया चैनल को जरूर सब्सक्राइब कर ले जाए, ठीक है। बाकी आवे जाए सब बरसात वरसात आई, एक लहरा गिरे, फिर वीडियो लाया लहरा हुआ, झपका हुआ की फिर। हाँ, चले फिर जानता है कि ना है। ये शायद दिमाग बहुत गरम अब वहीं चल तो हो जाता है एकदम। का हो लमरदार? गर्मी पड़ता है बहुत यार, 46 डिग्री टेम्परेचर है। अरे तो रहा पहले भैया समय से उठ जात रहे, लेकिन जब बियाह के तब का होती 8-9 बजे सोए के उठत है ने, इनके वजह से ढेर माँ खेला खोई जात है। अरे तोहूँ उठत रहे का शुरू में? और ही खाना है। शुरू में कहा दिया भाई? शुरू में ना बतावा था, समय से पहले उठी थे, समझे? उठत है तब। आए है बतावा था। आदत खराब हो गया है तो आए। ऐसे हम और धीरे धीरे बफड़ब ना। हाँ। चला, ठीक है भैया, चलता है, फिर अगले वीडियो मिलबा है। नहीं, सपोर्ट कीजिए अपने भाई के। बाय बाय भैया, जय हिंद, जय भारत। बाबूजी, लाइक, शेयर, कमेंट।